सीताराम, जय सीताराम, सीताराम। सुना भैया, हाँ। सुना चेला। हाँ, बतावा। हम जात ही एक थोड़े जजमान किहाँ। हाँ। हमका 10-15 मिनट लागे और हम आवत ही। और अगर ओकरे बीच में केहू आए जाता है ना, तो ओका बैठाया, पानी वानी पियाया, हम आवत ही। ठीक है ना? ठीक है गुरु। हाँ। ठीक। सीताराम, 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 जय सीताराम, सीताराम, सीताराम। गुरु हमरे चला गएन, अगर केहू जजमान आ जात तो आज दक्षिणा हमरे हाथे में लाग जात, गुरु के साथे चाल खेल जाइत। काहे गुरु बहुत चला गा। हे प्रभु, हे भगवान, एको भेज देते आज जजमान का, आज तो आपन लाग जात बल्ले बल्ले ही। जय हो प्रभु की। महाराज प्रणाम। कल्याण भव बच्चा, कल्याण भव, कल्याण भव। बैठा, बैठा, बैठा। महाराज, 1 मिनट रुक जा। ओ, हाँ, हाँ, खुश रहा, अबे रुक जा, करत ही तोरे लगे फोन। ठीक है? हाँ, हाँ। बैगन। का तकलीफ बा, कैसे पधार्या? महाराज। हाँ। सुना। पहले बात तो महाराज के सामने पैर नीचे करके बैठा। अच्छा महाराज, गलती। हाँ, अब बतावा। गलती। महाराज। हाँ। यही हमारा हथवा देखते हैं, बहुत दिन से हमरे ऊपर जैसे लागत है साढ़े साती चलती है का? हथवा में तोरे कौन साढ़े साती चले? चले तोरे शरीर पे चले कि हमें चले? महाराज, हम अपन हथवे दिखाए आए हैं। बिसरवावे आया है ना, हाँ। तो यस बोला, तू तो यार बतावत हथवा पे सवा साती चढ़ी है। देख लेते हैं। अब बियाहवा कहिया ले होए महाराज? तार बियाहवा तो अगले साल है। जौन बियाहवा मा होई गा है उ? तू यार राजू, जब बियाह होइ जाए तो ओकरे बारे में काहे पूछा? हाँ, दक्षिणा उक्षिणा है ना? ना यार, कमाए के लौटे नहीं। अच्छा, गा रहे मजदूरी का और? हाँ। महाराज, ई बतावा। हाँ। हमरे लगे कब बंगला गाड़ी वाड़ी कब तक होइ जाए? तहार लकीर बतावत या, एक रुकावट बना है, ओके हम एक ठी मंत्र मार देब, उ सही होइ जाए। ठीक है? उ रुकावट पटीदारे होए हमारे। देखा। अब जौन को होए, ओकर बारे में खुल के ना बताए पाउब, लेकिन ई है, ओका हम सही कह देबे। एक समय आए तो लगे गाड़ी, बंगला, घोड़ा सब होइ जाए। और तोरे योग में तो सरकारी नौकरी, बहुत बड़ी सरकारी नौकरी लिखी है, तार लकीरिया बतावत है। महाराज, हम तो जब पढ़े लिखे ना, कहाँ से हमका सरकारी नौकरियां मिल जाए? का यार, एको अक्षर पढ़िन के ना आया है? तो यार, दूसरे के लकीर तोरे हाथे में बतावत है का? कौन मंतर मार दीन का कि दूसरे के लकीर बतावत है? तू अब आईने यार, तोहार लकीर दिखा दिया, तू करोड़पति जैसे बन जाबा आगे चल के। यो महाराज, कैसे, कैसे बतावा? करोड़पति के एक्के रास्ता है बने के, दक्षिणा भारी देवे के पड़ी। महाराज, दिहाड़ी 400, कहाँ तुका भारी दक्षिणा दे पाऊ? तो जौन आ 400 दे द्या। और घरा का देबे हम? कबो तो लगी लगी रहत है, कबो दिल लगी हुई जात है। अरे राजू, दक्षिणवा देबा तबे तोहार लकीरिया बदले। 300 दे दे महाराज, 100 रुपया तो जो ना हमका संझा के बीड़ी माचिस और दारू के चाहिए। चला ठीक है जजमान, 300 में ठीक है। हाँ, ठीक। हाँ, और कोई पूछत हुआ पूछ ला, जौन पूछत हुआ पूछ ले। आप दक्षिणा देख तैयार है, जौन पूछा तौन बता दी। पूरी आप भविष्य, आवागमन, जौन कुछ होए बता दी, कब कहाँ जाबा। ई बताओ महाराज, कबो हम जो ना है चार चक्का गाड़ी घोड़ा ले पाऊ कि ना है? साइकिल लेक लकीरें नहीं ना, तू चार चक्का लेक बात करता, फरुआ चलावा खाली बस ही। तोरे लकीरिया अब लड़की देखेन सब खराब है, तोहार नक्षत्र पूरा खराब है हाथे के। ई बताओ, हीरो ऊरो बन पाऊ कि ना है? हीरो नहीं, जीरो बनबा। जब बताओ तो तोरे हाथ में लकीरें नहीं ना, फरुआ गांठ बन गया है एमे। सब भरिष्टा है, कुछ बने उने ना एमे तोहार। यार महाराज, जब से हम आए ही ना, जब से तू जो हमार हाथ देखत हा ना, तब से सब अशुभे अशुभ बतावत हा। जब सब अशुभे हाथ बताऊ का हो? हाँ डमरू भाई। अरे यार भैया, जब से आए ही इनका आपन हाथ दिखावत ही, एक एक जो ना ओमा बतकही बतावत हा, कुछ शुभ ना बतावत हा, केवल अशुभे अशुभ बता देता हा। अरे तुहूँ तो वैसे ना हा। कब? जब चेला सनी हाथ देखौगा का होए? का राजू, नहीं से इतनी देर से आए ही जो ना, तू जो ना आवे। चेला है, का करे जो ना बताओ ना, ना गुरु बुलाओ अपने। अरे यार, गुरुए सीखे या मार गया, गुरुए खुदे आवा तहाँ सामने, गुरु खुदे। बैठा गुरु। गुरु जी, गुरु जी प्रणाम। आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। बैठा, बैठा, बैठा। आपके चेला का अपन हाथ देखावे आए ही, तो मन दुनिया भर के जोना फितूर बतावत हाँ। अच्छा? कहा तहाँ कहूँ तहाँ शुभ होबे न करे, अशुभ के अलावा। बैठा, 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 बैठा। अरे कुर्सिया देबे जजमान का, तो तू बैठबे। हम बैठा पिए बैठी हैं, ले। बताओ भैया, का समस्या है जजमान? आए रहेन आपन हाथ देखावे, कुछ मंगल वंगल होए कि ना होए, कि सब ये यहाँ सब अमंगल है बताए देता। धैर्य रखा। सब मंगले मंगल तो आहे तोरे हाथे मा। एक लड़िका तो है एसपी बने, अब बिटिया तो है डीएम बने, और एक लड़िका तो है चोर बने। महाराज, ये तो बहुत अशुभ बात कहा तू। अब जौन अहै ओका बतावत ही, ठीक है ना जजमान? कोनो उपाय हो तो। ओका सही रास्ता पर लेके जा, अबहिन ओकरे ऊपर ध्यान ना दे पावत हा ना। ठीक है। दिन भर तो मजूरी करब्या, लड़िका कहाँ गोली खेलत है, कहाँ लट्टू नचावत है, पता ना है ना। हाँ? ठीक है। हाँ। देखब। और एक लड़िका तोहार सेवा बहुत करे बुढ़ापे में। ठीक है महाराज, सब तो शुभ शुभ है, बस हल्का सा वही एक छोट के गरहन टाइप के है बस केवल। ओका सुधार ले जाबा, सुधर जाए, कोनो दिक्कत ना है ना, ठीक है? और सब कुशल मंगल है, कोनो दिक्कत ना है ना, ठीक है ना? चलते ही महाराज, अब हाँ, सब शुभ शुभ तो है हमार, कोनो दिक्कत हमका अब ना है ना। ई महाराज, ई बतावें, हाँ। कितना आपका दक्षिणवा दे दी? कितना दे दे? और का? अरे, जौन तोरे श्रद्धा हो, उहे द्या, का कितना दे देबे? अरे, तोरे चेला तो हमार तो आज के पूरी दिहाड़िया मांगत रहे, 400। अरे, तोहन का वाही करत रहा थे, तोहरेन सबकी वजह से पंडिते बदनाम हो जात है। ठीक है, अब आज के बाद तो यहाँ दिखाई न पड़े भाई ऐसे। का यार राजू, अपना मजदूर रहे, हमहू मजदूर है, अब बना दे। हाँ, हटा रास्ता से, जौने रास्ता पर है वही रास्ता पर ला खड़ा कर दे हमका।